वहरियन कहाँ जात हो? अरे ऊ झिनको क अम्मा, दूनो घरा एक्कै मेर है, ऊ डिस्टर्ब होइ गएन, हम कही अपने वाला हुए। खूब जानित है तोहार, उड़त चिरई परखित है का, तू समझ लियो झिनकू क बप्पा। अच्छा तुही बताओ हमार कवन गलती, दूनो घरा एक्कै मेर है। हम तो भगवान से मनावत रहेन, तोहरे दूनो जनी एक्कै मेर होती तो और नीक रहा। तू पहिचनतेउ कैसे हम्मे तू? अरे हम का करे पहिचानी? जान नाहीं पायू, एक दिन तो घर ही में घुस गए रहे। कहो। अरे तो का भई, गलतफहमी में चला गए रहेन यार। कहूँ पुरबहा के आदमी हमरे घर में चला आवे तो? अरे उनका तो हम बोटी बोटी काट ढारी। और तुहें काटे तो? तू यार, तू झूठे खाली बझावत हो, खाली बात के बतंगड़ बनावत हो। ऐसे ही तुहें अपने दाईं बात के बतंगड़ लागत है। भला भय मूड़ पिरात है, तनी भर चाय बनाई लेतिउ तो। हम ना बनाइब, जाए के बनाई पी लियो। बनवारी सिपरसियो न करिहैं, जाइत है बनाई के पी लियबै। हमरो संती बनाए ढार्यो, जाइत है सुबह लाई के दई जायो। हाँ, हाँ, ठीक है, तुहका लागत है बनवारी चाय नाई बनाए पइहैं? हे, तुहू चली गयू यार, तोहरही ऊपर तो हम एतना फूलत रहेन। हम सोचे रहेन वह वहर गई, अब्बे तुहसे बनइबे, तू बनाई के सर्र से दई देबू। हमरो इज्जत बची बचाई रही। नीक बाझन हम, हम का जानी चाय और पानी बनावे का, लेकिन आज तो बनावे के परी, मान सम्मान और इज्जत के बात है। हेलो, अरे सुखे। हाँ बनवारी भइया। ई बताओ, जात रहेन चाय बनावे। काहे, भौजी बीमार हैं का? वे महीना में 27 दिन बीमार रहत ही, 28वें दिन खुश होइ जात ही। ऊ काहे बनवारी भइया? अरे बात समझ यार, 28वें दिन रिचार्ज खतम होइ जात है, वही के मजबूरी में खुश हुअत ही। अच्छा, अच्छा। अच्छा ते दुनिया के परपंच ना बतुआ, ई बताओ जात रहेन चाय बनावे तो कई सीटी लगाई? चाय बनावे जात रहे और सीटी लगवइबो वहमा? अरे बनवारी भइया, चाय फ्राई दान मा बनत है, भगवना मा बनत है। अच्छा, चाय फ्राई दान मा बनत है, भगवना मा बनत है। हम अबहीं तक इहो नाहीं जानत रहेन, हद है हमरे पर। हाँ तब का, अरे भगवना ना हुए, फ्राई दान ना हुए, तबो कौनो बात नाई है, बटुली मा बनाई लियो। अच्छा चल ठीक है, इतना तो समझ में आइ गए। ई बताओ मसाला कवन कवन डारे के रही? अरे बनवारी भइया, मिटाई देबो तू तो। अरे चाय मा मसाला नाई, चीनी और चाय पत्ती परत है। अरे तो फिर तीत तीत काहे लागत है बे? अरे ऊ काली मिर्च डारा रहत है यार। तो काली मिर्च मसाला नाई हुए, बेवकूफ कहूँ के। तोसे तो ढेर जनते ही हम। अरे बनवारी भइया, थोरे के बढ़ाई लिहो, हमहू आइत है। काव कहत हो? हेलो, अवजिया नाई आवत है। अरे ई कहित है थोरे के और बढ़ाई लिहो, हमहू आइत है। हेलो, काव कहत है? अवजिया नाई आवत है। घर बसा नाई, मंगता पहिले पहुँच गए। चाय अबहीं बना नाई, मुँह पहिलवे बाए हैं। अरे फ्री के पावे तो डामर पी जाए, कुछ मनई ऐसे हुअत है, और वही महके हुए सुखे। अब देख लियो हाल, आलू हमार उबल के तैयार होइ गए। कब के पठाएन है कि जाए के गरम मसाला लइ आओ, अबहीं तक देखाए नाई परे है। जरूर वही पुरबहिया भतार काटी के चक्कर में यहर वहर ताक झांक मचावत होइहैं। ते आलू उबले के धरेन तैसे कहेन झिनकू क बप्पा जाए के गरम मसाला लाए के दई के तब जाओ जहाँ जाए के हुए। आई गयो, आई गयो, तुहें भगवती लूट के लइके चली जाए। कब के तुहें पठाएन है कि जाए के गरम मसाला लइके आओ। अरे, काहे इतना गरमात ही झिनकू क अम्मा? भेजे तो रहू गरम मसलवा लावे खत्ती, लेकिन उ सार हम्मे पकड़ाइस गरम मसलवा हथवा महिया, तो छुई तो ठंड ठंड लागे। अब देखो, तब ना बना तो अब बना। दुनिया मा बौरहा से बौरहा परा है। बताओ, गरम मसलवो ठंड हुअत है? अरे, ओकर गरम मसाला नाव है कि उ ठंड हुअत है? अब ई कवन पागलपंथी हुए? मने तू हमसे कहि के पठई हुए कि जाए के गरम मसाला ले आओ, तो हथवा में लीत है तो गरम रहते नाहीं है, ठंड लागत है। आखिर में तो वहमा हमार कवन बेजा है, तू ही बताओ। ना, ना, हम कैसे कहि दी दादा कि तोहार बेजा है? तोहरे तो अकिलिये खूब भगवान देहे है। ऐसे वही दिन कहन जाओ माचिस ले आओ, अब ये माचिस गए लावे तो सारा तीली जलाए जलाए देख लिहिन। तो वहमा हमार कवन गलती है? तू ही तो कहा थी कि जवन सामान लाओ तवन चेक कइके लाओ, तो हम जलाए जलाए देख के तब लइके आएन। अपने तो एक दिन कहिउ रहा हमसे कि आग लगावे वाले चीजी से दूर रहो। तो वहमा हमार कवन बेजा है, हम तीली जलाए जलाए चेक कइके फेंक दिहन। अब जब ये घरे आए तो इनसे पूछी थई कि झिनकू क बप्पा मचिसिया लइके आयो, तो ये हमसे काव कहत हैं, तू ही तो कहिउ रहा कि आग लगावे वाले चीज से दूर रहो, तो हम जलाए जलाए सारा तीली फेंक दिहन। हे भाग्यवान, भाग्यवान तो हमें कहेउ ना, जब से आएन तोहरे घरे, तब से हमार जिंदगी नरक मा मिल गा, माटी मा मिल गवा। जाओ हे भगवान, कौने नागिन से हमार पाला परि गवा है। नागिन होइत तो अबलिक डस ले होइत, मर मुराए जातेउ। अरे झिनकू क अम्मा, कभो तो खुशी से बोला करो, हरदम खपड़ाई पर सवार रहा थिउ। कौने मेर मा तुमसे सही से बोला करी? टेढ़े बोले तो तू सुधरते नाई हो, सोझे बोले तो सुधरबो? जब देखो तब वही पुरबहिया के चक्कर मा परेशान नहात हो, आगे पीछे लाग रहत हो। वही दिन जब पूछनी कि पुरबहिया घर में का करे हलत रहो, तब कहा थे, अरे वो गए रहन थोड़े काम से। जब वही बीचे में ओकर फोन आई गवा, तब फोन उठावे कहिया तो उठावत है चप्पल, कहा थे, "हेलो, हेलो।" मोबाइल हुए तब तो आवाज आवे, चप्पल से भला कहूँ आवाज आवत है? वही लागे उठावे चप्पलवा, ले मुँहे मुँह, ले मुँहे मुँह पीटे लागे, तब जान पावे कि काव करी थे हम। अरे जाओ मटकनो भैंसियो, तुमसे तो बात ही करब बेकार है। केतनो सीधे बोलब, केतनो सीधे बोलब, लेकिन तू खपड़ाई पे सवार रहबो जरूर। अरे हम देवी देवता नाई होई तोहरे मूड़े पे सवार रही थे। अरे जाओ, देवी देवता होए के लिए फिर से अवतार लिए के परी।